हम गाड़ी मांगे तो कागज जाता? का? सारे गाड़ी में तेल नहीं ना। गाड़ी तेल नहीं, गाड़ी, गाड़ी। गाड़ी में तेल। हाँ, गाड़ी में, हमका गाड़ी तेल होत का? अच्छा, हे, 100 रुपया तनी दे दे, तेल नहीं आ गया, सही दावे का यार। हाँ, दे दिया 100 रुपया। छोटकौना। हाँ। ओ छोटकौना। का भाई? अरे, हम जाए थे कुछ काम करिए खेते में। हाँ। और तनी पानी लेके तनी चले आए। ठीक है, जा। ठीक है। फरुआ ले आई? हाँ, फरुआ लाओ तो चलिए, तनी काम उम कर दी। ले फरुआ। कितनी देर में होगा? अरे, तनी पानी लेके कुछ देर चले आए भाई। चला, ठीक है, जा। चलता ही है। चला, चला, ठीक। जा, छुट्टी मिली, तुहूँ से दिन भर यहाँ बैठे रहा, पता नहीं का चूल्हा में घुस के। कम से कम अब तो खेते में काम करे लागे जाए, लेकिन कामो नहीं करते हैं। खेते जाई कि ना जाई कि लौटिन जाई, मन कहत है हमार। एक तो का बताई, घाम इतनी तेज है और मन नहीं करत काम करे के। चल अच्छा, कुछ कह नहीं आई, कुछ काम कमे हो जाए। चल। अब इनका पानी लेके जाई खेते में, खाए पी के तो नहीं जाते हैं, चले जाए। आज इतने दिन पे कहाँ काम करे, घर से निकल के मन कहते नहीं, दे आई जाए पानी। ए, ये बांदर कहाँ सारे हियाँ आइ गए? धत तोरी, धत तोरी, सारे काट दो तो का बहिन हम। ए, सारे ढीठ हैं, हमें खेतों में साथ नहीं काम करे देते हैं। इतना देर हो गई सारे, ठीक तनी के पानी पी नहीं ला पावा इसका सारे का। चली घरे बताई आज। आज महतरियो का हम चिल्लाव कस के आज। काम दिन में कर कर हालत खराब हो जात हमार। तनी के पानी नहीं ला पावत पिए बरे। चलिए यार, बताई हम इनका। घुसा हो सारी घर में, कहाँ जाई? या तो घर या तो दुआर। तो कहाँ गवा हूँ? अरे, जौन तोहार ठिन नोखे बेटवा है। हमार बेटवा होए ही कहूँ, हमार बेटवा कोनो टेंशन थोड़ी है, खाए पी ले, घूमत है अपन आइट से। हाँ। हाँ। हाँ, बुढ़ल भाई, ताम बतावत है, तू हुआं घूमत है। ताव है? कौन अच्छा। ताव से है? वो बेटवा तोहार घूमत है। हम बेटवा खेत में गोड़, कौन मेर करके आई तो है हुआं से। तो तू छोट, तू बड़ा। उनका कह दिया, और खेते में जाके कौन उन गोड़ आए हन, और ले जाके बिया हुआ खेते में बोए आवे जाके। अरे तू ही बोए दिया, बड़ा चला रहा तो का जितनी जिम्मेदारी है बे, छोट मोट है, ओकरे जिम्मेदारी इतना बे नहीं ना। लड़का बच्चा में है, लड़का वाले तू हो गया है। अच्छा। अच्छा। तनी काम नहीं करबो, देखा होए। चुपचाप चले यहाँ खेते में बिया बोए आवे जाके। चारों खेते में केम कौन गोड़ आए यहाँ जोते। तो दोस्त, दोस्त है, ओके चला जाके साथे खेलत है। एकदम से हाँ, आवारा कर दिया, उनका कौन काम धाम तुम है नहीं ना। कौन रड़ुआ था ये, कौन, कौन में है लड़कियाँ हैं? तोरे में है लड़कियाँ हैं, तू ओकर बोआ जोता खाए के तोहार लड़के यहाँ चार दाएं। वो का खाइए कटहल? अरे तो वो खाइए। हाँ तो? अरे तो बड़ा भाई है, तनी जिम्मेदारी समझा करा। अबे ओकर लड़कियाँ खेले खा गया। जब तू महतारी हो के हो कहता बनाए हाथ का होए आगे उनके? अरे महतारी है, छोट मोट तोहरो भाई आए। एक लोटा पानी मंगाए नहीं, एक लोटा पानी तक, तक खेत नहीं लाए पाई से। कितनी के लावे तई पनिया पी ली, 4 घंटा फरुआ चला चला है, पसीना चुआवा है। थक गया। हाँ। 4 घंटा से। एक लोटा पानी दिए, हम कहा जात रहा है? शरीर तो हाथ देखे के आए, तनी के करे तोरे पसीना हाँ, बूढ़ा, खाली नहीं, नहीं ना मारे तू। कहो घरे चले आया का? हाँ। मरी ना। घर चले आया। या बहन क्या आवत है, गाय कहाँ घूम घाम देखत ही है इनका। अरे हुआ खेते पानी लेके गई ना, यहाँ बाल्टी ले, यहाँ आधा पानी तो भाई का हमारा ऐसे तो हेरते हेरत। हम बाल्टी पानी पी के कहा गोदू वही कहते हम। अरे हम कहीं हाथ गोड़ धोइया तो बाल्टी पिए के बरे, सब काम बरे लेके आई। चारों कोने जाके खेते के कौन गोड़ आए है? अब चारों खेत जितना जोताए आए, और तो हाँ पता ही नहीं होता है, जोताए नहीं, खेते के रहन बंदरिया गाँव सोरावत रहा बैठ के वही सोचे देखी ने। बंदरिया गाँव खेते में बांधा ये सब हो गया है, जितना बेना बोए हैं चुन नहीं होगा। अब पिए थोड़ा लिया, पिया नहीं, पानी खत्म हो जाए, सब चुकत आई। दे दिया आप पानी वानी नहीं पिया, हम ले जा। दे दिया, नहीं पिया। पिया चाहे न पिया, हमारा नहीं जाती तू। दो जने घर के, ये बूढ़ा देखा, बूढ़ा चल रहा है, यहाँ टटो टो कर, यहाँ आके, तू सारे यहाँ काम पे हुआ, पानी नहीं ला सकता। ये कहता है, तार ये बताओ कि यहाँ घूमे दिया। 5 मिनट तो गाड़ जले लागत, पानी पिए के, पिए के, एक बाल्टी ले गए, पीता चाहे जितना का हुआ। जा दिया सारे गए। हाँ। हमका साथ रहेंगे नहीं, तोहरे घर में नहीं। नहीं, हमरे घर में नहीं रहेंगे। हाँ, नहीं रहेगा। लेके लड़के बच्चे जा निकल जा। हाँ, निकल जा भाई। अपन। जौन निकल जाबे ना, हाँ। तो तुम्हें झुरा जाए हियाँ से, जान लिया। झुरा जाए, ये हमका का करे के है? बूढ़ी बुढ़वा आई, दे देबे खेत बारी अटिया, बुढ़वा हम बैठ के खा। अच्छा, ये बताओ। हाँ, तो वही इतना इतना खा लियो बस। हाँ, इतना इतना खा लिया। तो कोनवा गोड़ गा? हाँ, गोड़ गवा। ट्रैक्टरवा वाला खड़ा रहा, कहत रहा, पैसा जो ना भैया दे दे, पनिया लेके करे तो। पैसवा का ही हम घुसोए, हम जाए का? नहीं तो पैसवा लाओ, दे आई ना, वो खड़ा है, कब से खड़ा है। हाँ, तो पैसवा जा, उनसे मांग ले जाके बाप से अपने, जा। कैसे? बाप से। वो नहीं ना। कहाँ गए? वो पूजा करेगा है। पैसा वैसा हमें लगे नहीं ना। चले खेते में कोनो गोरी और खेतो जोताई, बियो बोई और रुपयो निकाल दे। अब मालिक पुरखा है, पैसा ना दे क्या? खाली खाए खाया आ जाता है यार। हाँ, खा खा आ जाता है। जुकाम हो गया है। ए, यही सब बूढ़ा का दसना है। हाँ, सब बूढ़ा ये बूढ़ा तो का ऐसा बनाए हैं, यही ना, ऐसा रहता ना ए, तू। मम्मी हो। छोट मोट हमार लड़कियाँ सुना। हाँ, हमका जाए का है भाई, न्योता खाया, गाड़ी खड़ी है, गाड़ी लेके जाए। हाँ, जा, चला जा, न्योता खाया। हाँ, न्योता खाया, गाड़ी लेके खाए के, तो कागज जा था, का? सारे गाड़ी में तेल नहीं ना। गाड़ी में तेल नहीं, गाड़ी, गाड़ी। गाड़ी में तेल हाँ, गाड़ी में, हमका गाड़ी तेल होत का। अच्छा है, 100 रुपया तो इधर यार, तेल नहीं ना आ रहा, सही दावे का यार। हाँ, दे दिया 100 रुपया। अरे, तू तो बड़ा चला आया है, तो का सब सोचे समझे। अच्छा, हम चली रहा है, खेते में सब वही का है ना, खाली बिया तो छीटे का है, हम वही लौंडा से कहवाए देबे, रुपया बुलाए था। हे सिधुआ, सिधुआ। हम जाते ही छुटवाए, चाहे छुटवाए, कढ़ाई छुटवाया, चाहे बोआ जाए, चाहे ना बोआ जाए, ठीक है? हाँ। तुम बुला बताए थे, जाए था। हाँ, जा। हाँ। अबे धनवो काटे का है। अरे जा, सारे कटवा ले जाके, सारे के, जा। जा, तू ही आए है, बड़े मुँह मारे थे उनका। जब देखा तब काम वही काम। बेटवा देखा घुमैया एक ठौरी का, एक ठौरी का काम कर।